अरे जीजा, बड़ा जल्दी सोए के उठ गया, माने तोहर जल्दी सोए के उठे वाली आदत अबहिन तक गवा ना है। हाँ? बोलो ना, एकरे आगे एको शब्द बोलो ना। पहली बात जीजा तो ना बोलना, हम बताइ दे रहे, बहुत गड़बड़ होइ जाएगा। अपना सारे पूरा परिवार घरे में घुस के चच्चा ठे एसी, कूलर, पंखा चलाए चलाए खूब नींद मारत गया, और हमें सारे लोग इतना मच्छर काट काट के, काट काट के पगलवा लिहन और पूछत बाटा कि काहे सो के जल्दी उठ गया। अबे हमके ई बताओ कि हम कहाँ सोइन रहे जौन जल्दी उठ गए? तू लोग जान लो कि दू कौड़ी के मनई है, हमरो किस्मतिया पता नहीं कहाँ मत मारी रहा कि तोहरे लोग के हम घरे आ जाए थे। आए हन पूछे कि जीजा काहे जल्दी सो के उठ गया। सोबे नाहीं करे? अरे नाही जीजा, ऐसन कोनो बात नाहीं बा। रही बात पंखा के, असल में बात ई बाटे कि अब हमरे घरे में जइ लोग बाटे, ताके पंखा बाटे, गिना गिना पंखा आए बाटे, तो एको पंखा एक्स्ट्रा रहन नाहीं, तो हम सोचे अब जीजा आए बाटे, इनके हम बाहर लेटाए दी, बढ़िया बढ़िया ठंडा ठंडा हवा चलत बाटे। और रही बात मच्छर के, देखा जीजा, अब गर्मी के समय बाटे तो मच्छर तो लगबे करी भाई। माने जीजा तू बुढ़ान जात बाटा, 50 साल से ज्यादा तोहर उम्र होइ गवा बा, लेकिन तोहर गुस्साए वाला आदत अबहिन तक गवा नाहीं। देखो जीजा, अब ज्यादा गुस्सा उस्सा जिन, अब तोहरी गुस्साए वाला उम्र नाही है। ससुरारी में आए बाटा, होइ गवा भैया, थोड़ा बहुत तो बर्दाश्त करहिन के पड़े। अब चलो चुमा से दतुन मंजन कर लियो, नाश्ता पानी कर लियो, नहाए धो लियो, जौन तोहरे दिमाग में गुस्सा चढ़ा बाटे ने, नहाए धो लेबो तो दिमाग में जौन गुस्सा चढ़ा बा ठंडा होइ जाए, तब बैठ के आराम से बात कर जाए। देखो कबूतरा, हम बताइ दे रहे हैं तुमका, अब हमार गुस्सा तो हमरे कंट्रोल से बाहर है। चुप मार से हमरे लड़का, बीवी, बच्चन के लेके आओ यहीं पे, और हमारा साइकिल तैयार है, हम तुरंत उन लोग के लिवा कर जाएं अपने घर। आज के बाद यही जान लो, तुम्हारे घर पे हम कदम नहीं रखेंगे, कदम, जब तक हम जिंदा रहेंगे। बताओ, साला रात भर चिल्ला चिल्ला के हमार गर्दन बैठ गए, इतना मसा काटन, इतना मसा काटन, चिल्लात बाटी कि भैया केहू सुनत बाटी, बेना लेके चले आओ, इतना मच्छर लग रहा है। एको बार कोई बोला नहीं घर में। साले सब के सब कूलर पंखा चला चला के आराम से सोए पड़े हैं, नींद मारे पड़े हैं, हमारा तो कोई फिक्र ही नहीं है उनको। साढ़े के नैया साला हम रात भर बाहर बैठे हैं, जैसे साँड़ बाहर बैठे रहते हैं, जहाँ जगह पाए वहीं बैठे रहते हैं, ऐसे हम भी साला रात भर साँड़ की तरह बाहर बैठे थे। जाओ चुप मार से, हमारा दिमाग खराब न करो, अपनी बहन को बोलो तुरंत तैयार होकर आए, हम अभी का अभी लिवा कर जाएंगे उसे। अरे का भय दामाद जी, आज तो बड़े गुस्सा में दिखत हो। अरे हम ई कहत हैं कि देखो भैया, पहले गुस्सा करत रहो तो ठीक रहन, लेकिन अब अपन गुस्सा थोड़ा कंट्रोल कर लियो। अब गुस्सा करे वाला ई उम्र समय नाही है। ई जान लियो दामाद जी, गुस्सा ना पाप का घड़ा है, कभी भी गुस्सा नहीं करना चाहिए। अरे देखा तो हमार इतना उम्र बीत गए, आज तक हम एको बार किसी के ऊपर गुस्सा ना करे हैं। अरे का बात है, अरे बताओ हमका, तो थोड़ा समझे बूझे उपाय निकाले। अरे का दिक्कत है तुमका? अब का उपाय कर लियो, वो घंटा कर लियो वो। जब रात के पूरा के पूरा मसा चिचोरत रहन, चिल्लात रहन हम कि भैया बेना लेते आओ, गर्मी बहुत तेज लग रहा है, तब तो कोई बोलबे नहीं किया। अब चले हैं उपाय करने। अब का कर लेबो, नहीं बताओ हमका, का बेना लेबो? दिना में हम बैठ के बेना हो के? जवन काम अब हम कहत बाटी, अब ऊ करो। चुप मार से जाओ, हमरे मेहरारू लड़का के तैयार करो घर में से, हम अब्बे निकलब अपने घर। ये जान लियो कि 5 मिनट ये हम घर ही टिक ना पाउब। अरे भैया दामाद जी सुनो, गुस्सा ना करो, अब तुमको हम रियलिटी बता रहे हैं कि काहे तुमको हम बेना पंखा नाही दिए। देखा दामाद जी, बात कुछ ऐसा ना है कि हमरे गौवा में चोरी वोरी बहुत तेज होता है। ये जान लियो, अगर केहू बाहर न सोई ना, रतिया रतिया भर में पूरी की पूरी गौवा की जितनी भैंसियन हैं, पूरी की पूरी गायब कर देते हैं सारे चोरैन। तो यही के मारी के हम सबे चौकीदार करे ही, उ गाँव में पूरा राती का पहरा देत रहा, तो चोर वोर नाही होते। अब उ कल चला गया रहन छुट्टी पे, एक जगह शादी में चला गवा रहन, तो जना संजोगे तू पहुँच गया। अब तोहें हम बाहर लेटा दिए, यही के मारी बेना ना दे, हम सोचे कम से कम आवाज वाज रात के देत रहबा, मच्छर उच्छर तोहें काटत रही हैं, आवाज वाज देत रहबा तो चोर वोर नाही लगी हैं, चोर वोर नाही आई हैं, आवाज सुन के भाग जाई हैं, यही के मारी हम तोके बेना और पंखा नाही दिए। माने भैया दामाद जी, तू बात कोनो समझता ना है, बस वैसे ही बोलत रहत है। अरे राजू, तू बहुत काम के काम करे है, यही जान लियो। चला चुप मार के ठंड ठंड पानी से नहा, तब जाया आराम से, कोनो दिक्कत की बात बाटे ना है। बताओ सारे लोग, तू लोग दामाद के बाहर लेटा के मच्छर कटवाए कटवाए के पूरा गांव के पहरा दिवावत रहो। हे भगवान, बहुत पाप होत बाटे ई धरती पे, जल्दी प्रकट होइ जाओ, ना तो जान लो कि पूरा दुनिया बहुत संकट में पड़ जाए। ई सार बुढ़ाए गवा बाटे, बुढ़ाए में और दिमाग तनिक तेज होत है। हमके तो लगत बाटे जैसा बुढ़ात बाटे ना, वैसा इनकर दिमाग भ्रष्ट हो जात बा और कुछ ना। हम त कहत बाटी पूरा का पूरा दुनिया भ्रष्ट हो जाए, पूरी की पूरी कहानियां खत्म हो जाए। बताओ, हम दामाद होइके अपने ससुरारी में आयन है और हमसे सारे ये लोग चौकीदारी करवाएन है रात भर। अब हमार दिमाग खराब ना करो, हम बता दे रहे हैं, हमार एकदम गुस्सा सर पे चढ़ गया है। चुप मार से हमरे मेहरारू लड़का के घर में से निकाल दियो, ना तो अब्बे हम बतावत बाटी कि हम गुस्सा में आ जाब अपने तो बहुत गलत हो जाए। हम बता देत बाटी, जौन हम करवैया ना बाटी वही कह देब। अरे यार दामाद जी, माने एकदम से बैले हो का? ई बतावा हमके, जब महीना भर में चार पांच दइया ससुररिया में आइबो, त का इज्जतवा तोहार घंटा हुई? अब देखो, अब पुरान हो गए हो, इतना कुल तो साहिन के पड़ी। अब चला चुप मार से नहाए लो दू लोटा, खाना पीना खाए लो, तब जाओ आराम से। नाहीं तो जान लियो कि 20 किलोमीटर जाबा अबे, साइकिल हिंचत हिंचत घामे में हालत तोहार खराब हो जाए। ये तो खानो पीना ना खाए रहा, चक्कर आ जाए तोहरे, का मतलब निकले? यही से कहत बाटे, चुप मार से शांति चला नहाए धो के खाना पीना खाए लो, तब जाओ आराम से। अरे काका, का हम बताई, कब्बे से इनके यही बतिया हमहू समझावत ही। जान लियो कि 2 घंटा से यही बतिया इनके हम समझावत बाटी, जब समझते ही ना हन तो का बताई हम। नहीं नहीं, समझाओ ना हमको, हमारे पास दिमाग खुद ही, हम समझ जाएंगे। साले पूरा का पूरा घर मिलके हमारे साथ ये खेला खेले हैं। चुप मार से जाओ, हमारे बीवी बच्चे को भेजो, हम तुरंत लिवा कर जाएंगे। हम जान लो कि अब हम मर जाएंगे तब भी इस घर पे हम कदम नहीं रखेंगे दोबारा। अरे का बात है, पूरा घर के चिल्ला चिल्ला के हल्ला मचा के एकदम बटोर के रख दिए हो। अरे हम ई कहा थे कि एक दिन अगर घर का रखवाली कर लिए तो का दिक्कत है? का कुछ बात हो गई का? अब देखो चुप मार से चलो, नहा धो लो, खाना पीना खा के तब हमें लिवा कर चलो। एकदम चिल्ला चिल्ला के रख देहे बाटेन। अरे हम ई कहा थे कि चुप मार से खाना पीना खा के जाओ, चलो हमारे साथ। अगर दोबारा आने का मन करे तो आना, ना आने का मन करे तो मत आना। का कोई तुमको जबरी करेगा का आने के लिए हमारे घर पे? माने ते हमके ई बताओ, ते हमार मेहरारू है कि एन्हन के मेहरारू है, ई हमके ते बताओ। चला, चलबू तू तो हमरे घर ना, तब हम बताउब, तोहे हम आवे देबी घरे अच्छे से। चला, चला तू पहले, तब हम बताए तोहके। ई जान लियो बनवारी, इतना गुस्सा न कर, इतना गुस्सा करे ठीक नाहीं बाटे। ई जान लियो जौन धमकियाँ देत बाटा न कि चला हमरे घर तब हम बताए तोहके, वहूँ पाई न पउबा, वहूँ मारा जाबा। ई जान लियो हमरे बिटिया से न पाई न पउबा, वहूँ मारिन जाबा। ई जान लियो यही के मारी कहत बाटे चुप मार से चला, खाना पीना खा ले, आराम से जा। देखा ज्यादा गुस्सा करे ठीक नाहीं होत।